अरे कोठवा पर से गिरी बिलार, गिरतै मान कोरावै लाग, हर गंगा। बदतमीजी करता है, गाना का बता तू। भाई, जब तू बकता है यार। अरे बाबू, ऊ बात बड़का बाबू। का हो? आज तो बहुत भूख लागी है। चल रे, देखी त कौनो कुछ खियाए देइहैं। द्या बाबू कुछ। तोसी सबसे जीव उबियाइ गा है। अबे आ रहे हैं दुइ जने सवेरे लइके, न बोनी न बट्टा। द्या बाबू, द्या माई। अरे बाबू, हम त ना आ रहे, सेठ महाजन है भाई, द्या कुछ। अरे, आ रहे हैं सवेरे दुइ जने लइके, मोट मोट आवत जात है, काम कहीं कमाए के नाही। बाबू, यह हमार धंधा, बिजनेस आ, व्यापार आ। तो दिना भर लाइन लगाए रहबे, त केतना जने के दी हम? ए बाबू, के आउर आवत है? कौन आई अपनी एरिया में गाँव भैया, चार छह गाँव हमहिन बाप पूत, हमार भतीजा। सबे एरिया बाँटे हुआ कि का बाँटे हुआ, अब तू जाना, हम ना, सुबेरे दुइ जने यहाँ लइके गएन। दे दे बाबू कुछ। कुछ ना, जा, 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 निकला, निकला, दिमाग ना खराब करा, सुबेरे न बोहनी न बट्टा, चला आया मुँह उठाए। दे दे भैया, कुछ दे दे। अरे यार, जा दे यार, फालतू बात करते। चल रे, चल, ई बहुत कंजूस बा, बहुत मिर्चुक बा। चल रे, यही गौना में देख लीन जाए। चला बड़का बाबू, लागत है के आवत है बाबू, हमका लागत है कौनो आवत है का? हमका लागत है बउरा हरेन के लड़के आवत हन का? हमका लागत है केहू न केहू आवत है, तब है आटे, अब देखत तो अपन सबको कुछ मिल अब मिल गए सारेन त मरे लाठिन के, मरे लाठिन के तोड़ के बहा दीन जाए। चला चल। बाबू। के बा माई, है के? हाँ भैया। आवा, आवा, दई दे कुछ भिक्षा दई दे। ए माई। का? बस की दई दे, चौरो दई दे माई, खिचड़ी डाल खा माई। पहली बात तो तोर गलती बा, तै पहिले रोप लेते, हम का लेई? माई, हमहू का कुछ द्या। दे दे बड़का बाबू। खड़ा हो, का बैठा थे? हियाँ। तै का बैठ के पहिले से तरह से रोप लेते? हैं? बड़का बाबू, हम सोची जल्दी ले ली। तोर आदत बहुत खराब बा रे। बना रहा है भगवान, भंडार भरे रहा है माई। चला। कहाँ से आवत है भैया? हम सब बहुत दूर से आवत ही। आज से नाई, हमारे सब खानदानी गाँव हैं। हमरे दादा, बाबा, आजा, सब यहीं मांगत रहेन माई। बहुत दिन पे देखाना है। हाँ। एनहु के लियाए रहत है। ये हमरे छोटवारे भाई के लड़किया या। अच्छा। हाँ, इहो कहा है, चलब हमहू, हम कही चल, और बाकी सब परदेस रहत हैं। अच्छा। दादी गोहुआ ना बिना है का? चल त बिन ले भाई, मारा। Oh no! द्या बाबू, बना रहा, भंडार भरा रहा है, भगवान बनाए रहा है, नौकरी लागे भैया का, बाबू के नाती होय। और कुछ? नहीं बाबू, कुछ दे द्या। बैठा के वहाँ ना घरा, सोहताए ला बैठ जाओ। आव रे, हमू बैठ तते जहाँ पावत है, वहीं बैठ जात है। और? ठीक है बाबू। तो कुछ जान रही है? या हमरे घर है क्या? लड़के लागे हमार। हाँ, नहो की लाइन में उतार दे। का करी बाबू, खानदानी पेशा हो गया है, हमारे सब एक ये धंधा। कितना कमा ले सब में? हाँ? कुछ ना हो गया था इसे। बात का हम अजय। बता दी का रे? मंत्र लेथे का उनसे? नाही, उ रोकत रहा कुछ दिन बतावे, सब आपन सब जान पहचान के हमेशा आवा जात रे। बता दे बाबू। बाबू, यह जान ल्या, रोज के 1500, 2000, 1500, 2000, ऐसी कम अगर धंधा भा जान लग, बाबू एकदम बेकार है। नाम हा भिखारी, बाकी 45-50 हजार महीना जान ला ठेलाता है। बाबू, ई तो सीजनिया अबहीं कुछ डाउन होइ गया है। ये चैत कुआर बाबू, यह जान ले कि एकदम हमार सब एक धंधा बहुत तेज रहा है। कैसरे दिन नहात है? बाबू, कबो कबो तो 8 रोज बीत जात है। ठंडी में 4-4 महीने पूरी ठंडी निकाल दी। अरे तो वहीं नहा ले, वगैरह देख ले, बढ़िया गड़ही सड़ही में पानी रहत। बाबू, घरे नहाई बढ़िया बाथरूम बा, सावर लाग है, सारा कुछ बा, ओकर बात ना है बाबू। तब काहे 18 दिन नहात है? बाबू रे, टाइम ही नहीं मिलत नहाए के। रतिया में तो खाली रहत होबे यार। हाँ बाबू साहब। बाबू, पे के बात के का तो कवन? कम से कम ई लाइन में जो उतारा, पढ़ावा लिखावा। बाबू, तीन लड़कियां पढ़ लिख के जौन टा अच्छी नौकरी करत हाँ। इनका तो बर्बाद करत हाँ। है, बर्बाद ना है बाबू ये। हाँ। अरे, अबे तीन बेस्सा मीरा भवन प्रतापगढ़ में भूमि लिखाई गई। ले बाबू साहब, अब हुआँ काम हुइयाँ खाली है। अरे खरीद के छोड़े रहन बाउंड्री मार के। बात कहेन ऐसे हम सब वहीं रहे। पगलवावा जिन हमका, हुआँ खाली जगह थोड़ी बा, बतावत है, कहती गार्डन बना है, कहती अधिकारिन के घर है, तू सब जाए दे बाबू, अब का बताए तोका, माना जिन माना, हम का करे। भौकाल है, भौकाल है बस। दे बाबू, कुछ दे दे। के वहाँ ना देखा, सोड़े खोपड़िए ताला लागो है। बाबू, कुछ है हो, दे दे, भूखान है। हम खुदे यार खाए के ना पावत ही, देखा पैसा तो। वैसा दे दे बाबू। पैसा हम का कमात ही, बस पढ़ता यही। देख ले और घर देखा कौन है। तो कथा बरे बुलाए के बैठाए ले हा बाबू। आए हम कहे सोहताए ले और का। चल रे। बोला ले। पता नहीं कहाँ से चला आवा थे, निकल कर तो समाज हमार जी का बाबू है, कहाँ जी का बाबू। ए बड़का बाबू, लागत है गाँव में कुछ अब वो रही नहीं के पहले जैसा इज्जत। चल रे चल, अब गाय के खोज सकाई देब, तब धरा पसेरी मिले रे। चला बाबू। और दीदी? और बढ़िया है बहिन, अपन बतावा। देखा बड़का बाबू, इधर देखात है केहू। द्या बाबू, बा के रे बाबू, दाई दे कुछ। बस सब बढ़िया है। वाह, ये दुइ जने। चलो देखी तो। चल, इनसे सब चल कुछ गवाई पहले। अच्छा, मांगे वाले हैं का ये? ए मलकिन, कुछ दइ दे, भंडार भरा रहा है। बैठ के बहुत थक गए। अरे राम। हे मलकिन, हरे आई। द्या मलकिन कुछ। देत ही, लेकिन कुछ सुनावा तब। कुछ गउबो भया आया कि जौ ना लेबे करबे पहिले? नाहीं मलकिन, कुछ दइ दे खाए के। हाँ, खाए के दे, पहले बैठ के गावा। इनका सब एक मेहनत करे के जीव कहाँ। इसे काट के धरे यहाँ आए के सब जने मड़ाए के। अरे मलकिन, हमार सबे की है धंधा रोजगार आ। चलो ठीक है, बैठ जा, मने सुनाई देत तो ले आवत ही, देत ही। सुना दे बाबू। हाँ, कुछ सुनाओ ना। हाँ। लावा दीदी, तो एक खटिवा लाओ, बैठ के सुना जाए, आज इनके तो जने गवाओ तबे देब। हाँ, लाओ। हाँ, जब देखा तब उठाए चला आई है। ए, तोर जान ले काकी लगी हैं, पहले बता देत ही, नाहीं हुआँ अब लबानी रहू हूँ, मार खाए से बचा, सम्हारे न होई तो। तोर आदत बहुत खराब बा रे। नाहीं बाबू, ना बोलो। गाना सुना दे, सब जनी के यहाँ खटिया लावे। बैठ जाई। बैठ गया बाबू, अच्छी से आरामो कर ले। हाँ, यही बहाने। खटिया लावत यहाँ रे। तोहका बिना ना लावत है, वही में रहा। हम सबे अपना के लावत है, सुनावा अब। आओ रे। एको चीज छोड़ा ना, हमार खटिया उठ गया। पता नहीं कई दिन का नहाया, और कई दिन का चला, धोया। और नाही, वो वही बैठा। सुनावा, हम सुनत ही। हाँ। जना सुनाए मलकिन। अरे सुनाए बाहिर ना आए ना, वही में रहा। चला, चला आवत हा। हुआ जिन भाई, नाम देबन करा भीखू। ठीक है मलकिन, ठीक है। हाँ, सुनावा। अब की छोड़ के जइबे हमके जाओ बहरवा। ए बलम जी, हमरा के पठा दा नैहरवा ए बलम जी। हमरा के पठा दा नइहरवा ए बलम जी। रहइ के अकेल रहा, काहे कइला गवना, छछने न जियरा नइखे गोदी में खिलवना। देख के भेवावन लागे, देख के भेवावन लागे, मांग के सिनुरवा ए बलम जी, हमरा के पठा दा नइहरवा ए बलम जी, हमरा के पठा दा नइहरवा ए बलम जी। द्या मलकिन कुछ। हाँ, गाना तो बाबा ठीक रहा, नहीं बतावा, ये क्या है? ई का भा, कुछ किहिस का? अरे कुछ किहे का? ना बाबू, कुछ नहीं बाबू। आँख ओख मारे का? कुछ ना, कुछ ना बाबू। गावत कम रहा, नाक ज्यादा हमका ऐसे ऐसे करता है। उठा के लठिया हूर देब ना, तोर आदत खराब क्या है? ई सब हमार बहुत पुरान सब आवत जात है। हाँ, देत है, लेकिन काय बरे आँख मारत रहा तू? नाहीं मालकिन, हम कुछ ना कहे। तोका पहिले न बताए रे, सब तोहरे काकी की ना यहाँ। तय का लबर लबर। नाहीं बड़का बाबू, हम कुछ ना कहे, मारा थे खाली। मालकिन का है, एकरे अखिया में तबही खार पारिया रहा, उहे फूके फाके निकारे, उहे लबर लबर केहे होए अखिया। अच्छा, हो सकत फिर उहे होए, हम देखत है इनका ना। नाहीं, मालकिन गदेला हमार बहुत सीधा बा। चलो ठीक। आपन त अपने आगे रख, ऐसे तबही हुआ पौआ आए दे आगे। चल ले दे गाठी और बदल लेके हम आवत हई। ठीक है मालकिन। जा ले तब जानू दीदी, ले तब जा, जा, जा। पता ना इनके आँखी में सहिए खर परा रहा, आँखी मारता है, भगवान जाने। बाबू। नाहीं मालकिन। मेहनत बराबर करते। लबर लबर करते त मार खाबे, नहीं भियान से हमरे साथे। नाहीं बाबू, सुनावत वही गाना एक ठी हम। सुना त आपन वाला। हाँ। आ गया उ मालकिन। हाँ, आइए, चलो पहले सुना, बताओ। कहा थी मालकिन, चौरवा ना पाए रे बाबू, का चौरवा? चौरवा तो आ ले है यहाँ। ये पाए, हम ना पाए। सुना रे पहले तय। केहू के हँसावे, बाबा। केहू के रोआवेला, समहिया ये मालकिन हमके भिखारी बनावेला, समहिया ये मालकिन हमके भिखारी बनावेला। केहू के हँसाला, केहू के रोआवेला, समहिया ये मालकिन हमके भिखारी बनावेला। सुंदर परिवार रहे, सुंदर बखरिया। बक, ए तरह ना है। सुंदर परिवार रहल, सुंदर मेहरिया, छोड़ के जो भाग गई, होई गए भिखारिया। सुंदर परिवार रहल, सुंदर बखरिया, ना जाने केकर लागल बुरी नजरिया। हमार इनके बखरी रही, हमार मेहरारू चली गई, त हम आपन गाउब कि इनके गाउब, बाकी तू इन सबे बतावा। नहीं, नहीं, ठीक है भाई, जेके जौन दर्द बा, वो अपन रहन मालकिन सब घर में अब सब। इनके सुंदर बखरी रही, हमार सुंदर मेहरारू रही, छोड़ के चली गई, का करी? अरे, तो बड़ा तकलीफ। ना दे बाबूजी रोवा। बहुत तकलीफ का बात, ये दे दो दीदी जानू। तो ना कुछ खाओ के हो तो दे दे तू। तू तो ले आ। दे दे, एक दे दे। ले। का मलकिन, हम सोचे इतना बड़ा टोकरा ले आए, अरे, हमरे खेत बारी ना है ना, मोह लेके हमहू खात ही। ले, और ले ले, पैसा ले ले। हाँ, पैसा दे दे, बीड़ी खोई गया रे, हाँ। बीड़ी खोई गया। हाँ। गठिया ले रे उही मा, उचुन बुचुन करत रहा थे। जवन पहिले गावत रहे, सब खुश हो जात रहे, काकी दादी अरुआ गाय देते। इनका सब कहाँ बुला ले आए, ये सब के हैं ने? अरे सुन, कितना बढ़िया बढ़िया गावत है, भाई गावे चलता है। निक के गाया खूब अच्छे से। मलकिन, बुरा न लागे तो गाई। नहीं, नहीं, गावा, गावा। नहीं, केहू केहू का खराब लागत का। नहीं, हमरे दुआरे है, जेका खराब लागे, लागे, हम बैठा गवावत ही। तू गावा, लेकिन अच्छा ही गाया। अरे कोठवा पर से गिरी बिलार, गिरता ईमान कोरावै लाग, हरिया। भैया, बदतमीजी करता है, गाना गावता तू। हाँ भाई, सब तू बकता है यार। अरे बाबू, ऊ बात ना, जैसे कोठवा पर से गिरी बिलार, रोटी पोवत हम, तावा पे डाल देन जना ऊ कोठा या, ओकरे बाद जैसे आगी धरन त फूल जाए। अच्छा। उहा है मालकिन गावत है। अर्थवा रोटी आटा हमका सब ए मालकिन, हमरे सबके घर में चूल्हा बनत है। अच्छा, चूल्हा हम सबे गलत ना गाइत मालकिन। अरे इतना महंगा था कि सिलेंडर खरीद ले का पावत होबे पैसो। सिलेंडर पाए यही फ्री वाला। हाँ, हाँ, फ्री वाला। कहा था चूल्हा बरत है। ना जलाइत मालकिन। कबो कबो ई सिलेंडरवा जलउबे ना करता, भरावे के डर के मारा। कहाँ से इनका सबके बुला ले यार, जाबे कि बैठे रहबे तू सब यार? सुनावत ही बाबू, गाना सुनावत ही। सुन ले बेटवा, पे दुआर के गंधा कहाँ सब कबो नहाबो करते हैं यार। कैसे ना कहे के चाही। अरे तो का करबे अब गंधा। बाबू, 10 रुपये दे दे बाबू, 10 रुपये। हाथ गोड़ा कमा ना सकते? कमात भाई बाबू। चला सुनावा। इनका रोक दे, हमरे के चाटी भैंस दिया है, वो खाओ पियो में 6000 रुपये महीना देब इनका। वहाँ मेहनत करे के पड़े ओकर। देख ले बाबू, काम करे कहा था। चुप रहो तो दुनिया या बहुत कुछ करते। अरे चिक्कन मोक्कन या दलदा, नीचे बिलोका ऊपर बा हरियंगा। मालकिन, मालकिन बुरा न मानू, एक हम अर्थ बता दे। या महुआ, महुआ जैसे चिक्कन रहा, चिक्कन मोक्कन और दलदल निचोड़ दे, देखा दबावत रस निकरत ना, और जौन निचवा देखा जीरा रहत ना, उहे आ मालकिन गावे में हम सब कुछ गाय दे। ठीक है भाई, तोहर सबको गौनई आटे, तू सब जाना कहा गावा, फिर का और बाकी गलत हमहू सबे, सब हमरे घरे में मेहरारू बाटी। गलत गलत कत के दुआरे बैठे पौधे। हमका लाग ना कि हमका दोनों जने के देख के तू सब ऐसे चिक्कन गाल मुक्कन गाल गावत हा। नहीं ना बाबा, एक काम करा, बढ़िया गाना सुना दे, हम सब खेते से आई। बाबू, 10 रुपया दई दे। बढ़िया जाए, सुन ली, जो ना जाई, नहाई जाए, फिर खेते में काम करे के है। 10 रुपया बाबू दई दे। सुना दे ना बढ़िया। कुछ दई दे, कुछ पानी सानी पी ले। हाँ, ले पानी जात ही, ले, ले, ले। ले, दोनों जने खाया, पानी पी ले, हाँ। बाबू, हम ना ए, रुक जा रे। हम ना खाए बाबू, दे दे हमका। एक पैकेट का रुक जा। आधा आधा ले लेंगे हम। दे, दे, तही तो का लबर लबर करा थे। तो सब करत ना, तो हम दे। हम ना खाए बाबू। अरे रुक रे, सब तहिन ले लेबे। तीन ढीले। ये कहीं तनका तनका दुआरे बिस्कुट खा। अरे, हम का बताई, हम कहे दे दिए, पर दू जने बांट के खाई लेंगे, हमका का पता। जा पानी लाग जा, कोरा कटोरा ले यहाँ। बतावा। जा। ये पानी न रहे कभू। तो जैसे पानी नहीं बा, का बोली हम बहुत ज्यादा हमका लग। हे लड़के, काम करबे हमरे किहाँ? 6000 देब, 6000। तो का मुँह से कोरा था काम करे? टेढ़ करता। आ, गोबर फेंके हुए, खेते काम कराऊ का हुआ है? आ, दू टाइम खाना, साल भर में दू कपड़ा। बाबू, 1500, 2000 रोज ही लड़के कमात हैं। कहाँ काम करी? 1500, 2000। तो का है काम करी तो लखनऊ में, लखनऊ में बाबू मोहनलालगंज है ना? हाँ, हाँ। दुई प्लाट हुआ लीन के हाबे, अबे एक महीना भवा। पनिया से ऊपर से पियाए के लाए हैं। पनिया ला ना, बतावा, ये 45,000 रुपया महीना कमाता है। सोया जी। 6000 देते हैं। नहीं मालकिन, ऐसे पिया जा। हाँ। पहले तोहका पियाई, केका पियाई? हाँ? खैर, ना पिया था। अरे, पानी आटे, जानता है। हाँ, गर्मी है। आराम से पी ले, पी ले, पी ले। ये पानी पाए ना। बस कर रे, पेटे में झटका लाग जाए। हमार पी ले, हम लागत है, ओका फेंक दे, दीदी जानती है। हाँ, चलो, बस। अरे, मालकिन, हमहू सबे मनई नहीं। अरे, का कहा कि यहाँ की, चल जा। चलता ही बाबू। हाँ, ठीक है, जा। जा, जा, लड़कियों बेटा, मार देता। नहीं बाबू, ऐसे की ना आदत या ऐसे पछवा करे कुकुरवे दौड़त है ना। छोड़ देता भाई, टंगड़ी हम आए। चलता ही बाबू, फिर आओ। चला। हाँ, जल्दी जाओ ना, कुकुरो बाटल खदेड़ लेंगे भाई। अब जल्दी जी ना आया जाओ ना। ए, जौन उ मोट के यहाँ लाल लाल सड़िया पहने रहे, लेकिन कबो देखाती ना, इनके घरा पूछे होते तो हुआँ मांगे चलित। नहीं, नहीं आए। हाँ, हुआँ उनके घरा मांगे चलित। चल जा, आज बहुत मिला थे। हम तो अखियाऊ दे।